जय सिया राम। राम जी हम सब पे अपनी करुणा, अपनी कृपा बनाए रखें। चलिए, आज का पाठ शुरू करते हैं। प्रेम से, मन से, भाव से सुनिएगा। जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम। मिले लखन रिपुसूदनहि, दीन्हि असीस महीस। भए परस्पर प्रेम बस, फिरि फिरि नामहि सीस। जाकर नाम सुनत शुभ होई, मोरे गृह आवा प्रभु सोई। बार बार करि विनय बड़ाई, रघुपति चले संग सब भाई। जनक गहे कौशिक पद जाई, चरण रेणु सिर नयनन लाई। सुनु मुनीसबर दर्शन तोरे, अगम न कछु प्रतीति मन मोरे। जो सुख सुजसु लोकपति चाही, करत मनोरथ सकुचत अहीं। सो सुख सुजसु सुलभ मोहि स्वामी, सब विधि तब दर्शन अनुगामी। कीन्हि विनय पुनि पुनि सिरु नाई, फिरे महि सुआसीसा पाई। जाकर नाम सुनत शुभ होई, मोरे गृह आवा प्रभु सोई। चली बरात निसान बजाई, मुदित छोट बड़ सब समुदाय। रामहि निरखि ग्राम नर नारी, पाई नयन फल होहि सुखारी। जाकर नाम सुनत शुभ होई, मोरे गृह आवा प्रभु सोई। बीच बीच बर बास करी, मग लोगन सुख देत। अवध समीप पुनीत दिन, पहुँची आइ जनेत। जाकर नाम सुनत शुभ होई, मोरे गृह आवा प्रभु सोई। हने निसान पनमबर बाजे, भेरी शंख धुनि हयगय गाजे। झाँझी बिरव डिंडिमी सुहाई, सरस राग बाजहि सहनाई। पुरजन आवत अकनि बराता, मुदित सकल पुलकावलि गाता। निज निज सुंदर सदन सवारे, हाट बाट चौहट पुर द्वारे। गली सकल अरगजा सिंचाई, जहाँ तहाँ चौके चार पुराई। बना बजारु न जाई बखाना, तोरन केतु पताक विताना। सफल पूंग फल कदली रसाला, रोपे बकुल कदम्ब तमाला। लगे सुभग तरु परसत धरनी, मणिमय आल बाल कल करनी। जाकर नाम सुनत शुभ होई, मोरे गृह आवा प्रभु सोई। विविध भाँति मंगल कलश, गृह गृह रचे संवारी। सुर ब्रह्मादि सिंहाहि सब, रघुवर पुरी निहारी। जाकर नाम सुनत शुभ होई, मोरे गृह आवा प्रभु सोई। भूप भवनु तेहि अवसर सोहा, रचना देखि मदन मनु मोहा। मंगल सगुन मनोहर ताई, रिद्धि सिद्धि सुख संपदा सुहाई। जाकर नाम सुनत शुभ होई, मोरे गृह आवा प्रभु सोई। जन उछाह सब सहज सुहाए, तनु धरि धरि दशरथ गृह आए। देखन हेतु राम बैदेही, कहहु लालसा होहि न केही। जूथ जूथ मिलि चली सुवासिनी, निज छवि निज धरहि मदन विलासिनी। सकल सुमंगल सजे आरती, गावहि जन बहु भेष भारती। भूपति भवन कोलाहल होई, जाइ न बरनि समय सुख सोई। कौशल्यादि राम महतारी, प्रेम विवश तन दशा विसारी। जाकर नाम सुनत शुभ होई, मोरे गृह आवा प्रभु सोई। दिए दान विप्रन विपुल, पूजि गणेश पुरारी। प्रमुदित परम दरिद्र जनु, पाइ पदारथ चारी। जाकर नाम सुनत शुभ होई, मोरे गृह आवा प्रभु सोई। मोद प्रमोद विवश सब माता, चलहि न चरन शिथिल भय गाता। राम दरस हित अति अनुरागी, परिछन साज सजन सब लागी। विविध विधान बाजने बाजे, मंगल मुदित सुमित्रा साजे। हरद दूब दधि पल्लव फूला, पान पूंग फल मंगल मूला। अक्षत अंकुर लोचन लाजा, मंजुल मंजरी तुलसी विराजा। छुहे पुरट घट सहज सुहाए, मदन शकुन जनु नीड़ बनाए। सगुन सुगंध न जाहि बखानी, मंगल सकल सजहि सब रानी। रचि आरती बहुत विधाना, मुदित करहि कल मंगल गाना। जाकर नाम सुनत शुभ होई, मोरे गृह आवा प्रभु सोई। कनक थार भरि मंगलहि, कमल करहि लिए मात। चली मुदित परिछन करन, पुलक पल्लवित गात। जाकर नाम सुनत शुभ होई, मोरे गृह आवा प्रभु सोई। भूप धूम नभ में चक भयउँ, सावन घन घमंड जन उठयउँ। सुरतरु सुमल माल सुर बरसहि, मनहु बलाक अवल मनु करसहि। मंजुल मनि मय बंधु निवारे, मनहु पाक रिपु चापु सवारे। प्रगटहि दुरहि अटन पर भामिनी, चारु चपल जनु दमकहि दामिनी। दुंदुभि धुनि घन गरजनि घोरा, जाचक चातक दादुर मोरा। सुर सुगंध सुचि बरसहि बारी, सुखी सकल शशिपुर नर नारी। समयु जानि गुरु आयसु दीन्हा, पुर प्रवेश रघुकुल मनि कीन्हा। सुमिरि शंभु गिरजागन राजा, मुदित महीपति सहित समाजा। जाकर नाम सुनत शुभ होई, मोरे गृह आवा प्रभु सोई। होहि सगुन बरसहि सुमन, सुर दुंदुभि बजाई। विबुध बधू नाचहि मुदित, मंजुल मंगल गाई। जाकर नाम सुनत शुभ होई, मोरे गृह आवा प्रभु सोई। मागध सूत बंदी नट नागर, गावहि जसु तिहुँ लोक उजागर। जय धुनि विमल वेद वर बानी, दस दिशि सुनिय सुमंगल सानी। जाकर नाम सुनत शुभ होई, मोरे गृह आवा प्रभु सोई। विपुल बाजने बाजन लागे, नव सुर नगर लोग अनुरागे। बने बराती बरनि न जाही, महामुदित मन सुख न समाही। पुरवासिन तब राय जुहारे, देखत रामहि भए सुखारे। करहि निछावर मनिगन चीरा, बारि बिलोचन पुलक शरीरा। आरती करहि मुदित पुर नारी, हरषहि निरखि कुंवर बर चारी। शिविका सुभग ओहार उघारी, देखि दुलहिन होहि सुखारी। जाकर नाम सुनत शुभ होई, मोरे गृह आवा प्रभु सोई। एहि विधि सबहि देत सुख, आए राज दुआर। मुदित मातु परिछनि करही, बधुन समेत कुमार। जाकर नाम सुनत शुभ होई, मोरे गृह आवा प्रभु सोई। जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम। कथा विश्राम लेतु हैं, सुनहु वीर हनुमान। राम लखन सिया जानकी, सदा करहु कल्याण। सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, उमापति महादेव की जय। जय जय श्री सीताराम। मिलते हैं कल के पाठ पे। पाठ पसंद आया हो तो प्लीज लाइक, शेयर एंड सब्सक्राइब। जय श्री राम।